दिन है, खाना खूब रचि रचि के चटकार मटकार के बनायू, ताकि खाना खाए वाले प्लेट के साथ साथ उंगली भी चाटत रह जाएं। अम्मा जी, दोनों जेठानी के प्यार दुलार और आपके आशीर्वाद से खाना चटकार मटकार के साथ साथ रंगदार भी बनाइब। छोटका, हमार प्यार दुलार आशीर्वाद तोहरे खातिर हमेशा हमेशा के लिए रही। जैसे दखिनहा हमरे लिए, हमार देवरानी नाई, हमरे छोट बहिन के समान है, वैसे तुहू हमरे लिए हमार देवरानी नाई, छोट बहिन समान हऊ। जब दखिनहा के पहली रसोइया रहे तो खाना बनावे में पूरी मदद कइले रहली। बड़ी बहिन होवे के नाते आज तोहरे पहिला रसोइया के दिन है, त खाना बनावे में तोहार मदद करत हई। आ काहे से कि जैसे हमरे लिए दखिनहा, वैसे हमरे लिए तू। हे भगवान भगवती माई, ऐसे हमरे तीनों पतोहिन के ऊपर आपन कृपा दृष्टि बनाए रख्या। आ जैसे कुल मिलजुल के बनावत खाती हईन, ऐसे हमेशा हमेशा आपस में मिलजुल के रहें आ बढ़िया से बनावे खाएं। हमें और कुछ ना चाही। घरही में मंदिर बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। घरही में मंदिर बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। अपने जेठ जी के शंकर बनैबे, अपने जेठ जी के शंकर बनैबे, जेठानी जी के गौरा बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। घरही में मंदिर बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। खाना में तो खुशबू ठीक है आवत है, ठीक है बनाए हुई हमार छोटकी दुल्हनिया। बूढ़ा बड़ी मगन लागत हऊ, लागत है तोहार पतोहिया खूब नीक नेउर बनाए बनाए के तुहें खियाई दिहेस। हाँ, हमार पतोहिया जब से आए है, रोज कहीं समोसा त कहीं पकौड़ा त कहीं गुझिया त कहीं मालपुआ, रोजइ रोज नीक नेउर छानत बनावत खवावत है। हमही थोड़ी न, सबही खात है, आ जे खात है ते बखान करत है कि तोहार पतोहिया बड़ी नीक खाना बनावत है। जैसे सब हमरे दोनों बड़किन पतोहियन का बखान करत रहे, वैसे हमरे छोटकिया पतोहिया का बखान करत है। हमरे एको बिटिया नाय रहिन, तीन ठे बेटउआ रहेन, आ तीनों बेटउआ के शादी कइ दिहे। आ हमार पतोहिया आए हैं जब से तीनों, हम्मे कहियो बिटिया कमी महसूस नाई भइल। हमार तीनों पतोह हमरे घर का लक्ष्मी हईन, जब से आए हैं हमार घर खुशी से भरि गए है। अपने दोनों पतोहिन के गदहरा गदहरी खेलाई लिहे। छोटका बची है, इहे सोचत है कि वनहु के गदहरा गदहरी खेलाई ले, उहो हमरे दोनों पतोहिन के बराबर होई जाए। ए अम्मा, छोटका पूछत है कि आज संझा में कौने मेर खाना बनी, का आप खाए चाहत हैं? ए दुलहिन, आज संझा का खीर फारा बनाई दिहु, प्याज के पकौड़ा बनाई दिहु, गोभी के गभौरा, आ तहरे सबके जवन मन होई खाए के, उ बनाई लिहु। हमार तीनों पतोह लाखों में एक हईन, भगवान सबके हमरे पतोही अइसन पतोह दें। एक हफ्ते बाद। यहाँ आए एक हफ्ता होई गए, घर के काम बूत के चक्कर में मम्मी से बात ही नाई होए पावत है। परसों मिलाए रहीन तब नाई बतियाए पाए, आज संझा के मिलाइन तब नाई बतियाए पाए। अब चलत है पहिले बतियाई लेबे, आ तबे काम बूत करबे। हेलो, हाँ बहिनी, कैसे हऊ? हे मम्मी, हम तो ठीके हई, तैं कैसे हई? ए बहिनी, हम तो ठीके हई। पहिले तो ई बताओ, हम फोनवा मिलाईला त फोनवा काहे ना उठौती? मम्मी, घर के काम करत रहली ना, एही से फोनवा नाई उठाए पाए। तब ई सोचली कि परसवा नाई बात होए पाए, संझा में नाई बात होए पाए, तब ये काम कई के नहाए धोए के बैठी रहे, त कहली है कि फोन बतियाई लेई, नहीं तो फिर संझा में खाना बनावे के टाइम होई जाई, त फिर नाई बात कइ पइबे। का रे ए बहिनी, तही संझा सुबेरे खाना बनावैली, और तोर दोनों जेठनिया काव करैनी, ओहने नाई बनवतिन का? नाही अम्मा, हम अकेला कौनो टाइम खाना नाई बनाईला। हमार दोनों जेठानी बहुत नीक हईन, दोनों टाइम I के मिलजुल के बनवाई लेत हईन। हम घर के कौनो काम बूत अकेले नाई करित। झाड़ू से लइके पोछा, चूल से लइके बर्तन, कपड़ा से लइके लत्ता तक कुछ नाई अकेला करित। हमार दोनों जेठान हईन, आई के करवावत हईन, हमें कुछ अकेले नाई करे देतिन। हाँ बहिनी, घर के कौनो काम बूत अकेले अकेले जिन करियो। ई नाहीं रहा कि बड़ी जेठानी हईन, तोहे अरवावे, हई करा, हऊ करा, आ तू चुपचाप करती रहू। अगर ऐसे चुपचाप करे लगबू, तो तुही से पूरा घर के काम बूता करवइहैं, दुनो कौनो काम नाई करिहैं। यही से हम कहत हई बिटिया, समझदारी से काम लिहू। अरे मम्मी, कौनो ऐसन बात नाही है। हमार बड़की जेठान सुबेरवा 4 बजे से सूति उठ, बाली छाँटि, गोरू चउवन के कोयर पानी खियावे पियावैनी, त फिर गोबर पानी करैनी। और हमार मझिलकी जेठान सुबेरवे से सूति उठ, भीतर से लइके बाहर तक झाड़ू पोछा आ चूल्ही बर्तन करैनी, आ हम्मे नाई जगौतीन। हम तो आराम से 6 बजे तक सूतित है, 6 बजे के बाद सुत के जागित है। त उहे खाली खाना बनावे के रहत है, त अकेला खानवो नाई बनाइत। हमार दुनो जेठानी हईन, मिलजुल के बनवाई लेती हईन। त यही से मम्मी, हम यह घर में बहुत खुश हई। हमें जिन चढ़ावा बढ़ावा, तोहार बात नाई मानब। अगर तोहार बात माने, त हमार घर परिवार टूट के बिखर जाई। हमार बड़की जिज्जी, हमार मझिलकी जिज्जी, हमार अम्मा हमें बहुत मानत जानत ही, बहुत मोहाती हईन। 6 महीना बाद। छोटका के आए 6 महीना होई गए, लेकिन कब्बो नाई जहिरायल कि हमार देवरानी है। जैसे लागत है कि हमार छोट बहिन है उ। बहुत हमें मोहाती है, बहुत हमें मानत जानती है। कौनो काम करीती है, आई के लपक झपक के कई लेती है, अकेले नाई करई देती। जब से छोटकी आए है, तब से हमनन के बहुत सुख मिलत है। नहीं तो बड़की जिज्जी बेचारी बाहर के काम करत करत मर जात रहिन, आ हम घर में काम करत करत मर जात रहे। आ जब से छोटकी आए है, बहुत फुर्सत मिलती है, बहुत बेचारी हमनन के सुख देती है। हे मझली जेठानी जी, तुम रहइ देउ झाड़ू लगावे के, लाओ हम लगाई देई। इतना दिन हम्मे आए होई गए, हम्मे कहियो नाई झाड़ू बहारू लगावे दिहू। अबे कम से कम हमरहू तो जिम्मेदारी बनत है कि तनकी घर दुआर में साफ सफाई करे में तोहरे सबके हाथ बटाई। मान ला खनवा बनवाई लेत है, अब तोहरे सबके ई कुल काम करे के उमर नाई है। लाओ, लाओ जेठानी जी, लाओ हम लगाई देत है झाड़ू। अरे छोटका, तू ई का कहती हो, बाहर झाड़ू लगावे के? नाही छोटका, हमरे सभे हई बाहर के काम बूत करे के, आ तोहे जवन घर में के काम बूत करे के होए, बर्तन धोवे के होए, कपड़ा लत्ता धोवे के होए, आ जाए के घर में के धोइला। अबिन हमरे सभे बाहर करे भर के हई, तोहे बाहर के काम बूत करे के नाई जरूरत है। आ जा, जा छोटका, अबिन तोहार बियाह भए 6 महीना भवा, सालो खाड़ नाई भवा, आ तोहसे हमरे सभे बाहर के काम बूत करवावे लागब, त गाँव के मनई देखिहैं, काव कहिहैं, कहिहैं अबहिन सालो भर नाई छोटकी दुल्हनिया के बियाह भए भवा, तब तक ओसे बाहर के ओकर दूनो जेठनिया काम बूत करवावे लागिन। त हमरे सबके गरियाई, हे दुल्हन अइसन ना करा, आ जा अंदर जा। देखा हमार जेठानी केतनी नीक हईन, हम्मे भीतर से बाहर नाई निकले देती हईन, ना बाहर के कौनो काम बूत करे देती हईन, त हमरा कुछ फर्ज बनत है। इहे सोचत हई आज के बाद हम अपने दूनो जेठानी के खाना नाई बनावे देब, अपने खाना बनाइब खवाइब। चली अम्मा खाना दई के अपने दूनो जेठानी जी के खाना दई देई, खाई ले सब जनी, त फिर अपनहू खाई लेई। ए अम्मा, ले खनवा खाए ला। छोटका दुल्हन, खाना में से खुशबू बहुत बढ़िया आवत है। नमु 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 नमु। बनवारी माई, का बात है? ऐसाई देखत है, बड़ा सुबेरे सुबेरे खाना खाती हऊ। अरे झबरा, ऐसन कउनो बात नाई है। हमार दूनो बड़की पतोहिया रहत रहिन, सुबेरे में बनाई के लाई के दई देती रहिन, सुबेरे में खाई लेत रहे। आ जब से हमार छोटकी पतोहिया आए है, उहो सुबेरे में बनाई के लाई के दई देती है, आ सुबेरे में खाई लेत है। आ झबरा बैठा, आज तुहू सुबेरे सुबेरे हमरे छोटकी पतोहिया के हाथे के टेस्टी टेस्टी खाना खाए ला। ए छोटकी दुलहिन, लाई के झबरा के दे दे, आ तोहरे हाथे के झबरा खाई ले टेस्टी टेस्टी खाना। ठीक है अम्मा जी, जाए के ले आवत हई। बूढ़ा तोहार तीनों पतोह नीक हईन, का पूजे रहू कि लक्ष्मी अइसन पतोह पाई गयू। आ हमरे दुइ ठे पतोह भतार काटिन हईन। हम एक्को मिनट के घर दुआर छोड़ के हर बाहर चली गए त कुल झगड़ा मारी कई लेती हईन। केतना समझाइत बुझाइत है कि दूनो मिली मिलजुल के घर का काम बूत कई लेवल करा, झगड़ा मारी ना कयल करा, लेकिन भतार काटिन हमार एक्को बात नाई मनतिन। आज तो हम खाना अकेले बनाए हई, ना हमार बड़किया जिज्जी बनवाइन, ना मझिलकिया जिज्जी बनवाइन। अम्मा के दिहे ले जाए के खनवा खाइन, त कहत रहिन कि खाना में से खुशबू बढ़िया आवत है। आ जब अम्मा कहत हिन खाना में से खुशबू बढ़िया आवत है, त खाना बढ़िया बनल होई। आ चली झबरा अम्मा के दई देई, खाई ले। ले अम्मा, खाई ले। खाना में से त खुशबू बढ़िया आवत है, लागत है नंबर 1 का खाना बनल है। नमु नमु नमु। माने के पड़ी बूढ़ा तोहरे पतोहिन के, जैसे तोहार दोनों बड़की पतोहिया खाना टेस्टी बनावत हईन, वैसे तोहारी छोटकिया पतोहिया खूब टेस्टी खाना बनाई के लाए है। खाई लीहे, जीव खुश होई गए। हे अम्मा, आज संझा के खाना में का बनी? हे छोटकी दुलहिन, आज संझा के दाल चावल, आ मेथौरी के सब्जी, आ पालक का पूड़ी बनाई दिहू। ठीक है अम्मा, और कुछ बनावे के होए त बतावा, उहो बनाई देबे। आ तोहरे सबके मन जवन कहत होई खाए के, बनाई लिहा। हे बूढ़ा, तोहरे पतोहिया के हाथे के त टेस्टी खाना हम खाई लिहे, आ लई चली तनी अपने बुढ़ऊ के दई देई, उहो खाई ले। हाँ हाँ, काहे नाय, ले जाए के अपने बुढ़ऊ खिया द्या, अउ अपने दोनों पतोहन के खिया द्या, हम मना थोड़िन करत हई। आ जा ले जाए के अपने नातियो पोतन के खिया द्या। अरे झबरा, एतना काहे लई जाती हऊ? अउर लई ला, हम अपने पतोहिया से मंगवाई देत हई। नाही बूढ़ा, रहे द्या, एही में से खाई लिहे सब जने। जेही हमरे पतोहिन के हाथे खाना खात है, तेही हमार बखान करत है कि बूढ़ा, तोहार पतोह बहुत नीक हईन, बहुत नीक पतोह पाई गए हऊ, बहुत टेस्टी कुल खाना बनावत हईन। ए भैया बहिनी लोगन, आपो लोगन के हमरे पतोही के हाथे के टेस्टी टेस्टी खाना खाए के होए, त हमरे वीडियो के जरूर देखिहें। अम्मा त कहीं खेते त नाई चली गईन, उनसे त हम कुछ मीठा में बनावे खातिन पूछबे नाई कैली, नहीं अम्मा कुछ कहनी है, नहीं त हलवा कहे होतिन बनावे के हलवा बनाई दिए होइत, या खीर बनावे कहे होतिन त खीर बनाई दिए होइत, कहबे नाई कइन। हे बड़की जिज्जी, अम्मा त खेते चली गईन, मिष्ठान में कुछ बनावे के कहबे नाई कइनी, त हलवा बनाई कि खीर बनाई? हे छोटका, तोहार जवन मन कहे तवन बनाए खाई लेवल करा। आ हमरे सभे जवन कहबे उहे बनैबू? नाही छोटका, अपनहो जवन मन कहे बनाए खाई लेवल करा, एमे पूछले कवन बात है? तो हे बड़की जिज्जी, हमार हलवा खाए के मन कहत है, खीर दूसरे दिने बनाई लेब। हे भैया बहिनी लोगन, देखा हमार सास आ हमार जेठानी दोनों केतनी बढ़िया हईन। हमें कहेन कि जौन तोहार मन कहे तौन बनाई खाई लेवल करा, कौनो रोक छेक नाई है। हमरहो त कौनो फर्ज बनाला कि अपने दोनों जेठानी के मनपसंद का बनाई, आ अपने सास के मनपसंद का बनाई। यही से हम आई के पूछ लेइला, त हमार सास आ हमार दोनों जेठानी हमसे कहेनी कि तोहरा जौन मन कहे अपने मनो का बनाई के खाई लेवल करा। त भैया बहिनी लोगन, हमार वीडियो आप लोगन के कैसन लागल, कमेंट में आपन आपन सुझाव जरूर दिहें। और हाँ दोस्तों, हमार कार्टून कॉमेडी वीडियो आप लोगन के अच्छा लागल होए त हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिहें। और हाँ, अपने दोस्तों के पास ज्यादा से ज्यादा शेयर करें। और हाँ दोस्तों, हमार कार्टून कॉमेडी वीडियो देखे खातिर आप सभी लोगन के बहुत बहुत धन्यवाद।